पांडे जी। हाँ साहब। क्या मांग रहा बे? हम पप्पी, पप्पी। पप्पी बोल रहा है साहब। पप्पी ले गए। बे, मेरे को सेक्सी माल बोल रहा है। वैसे पांडे जी। हाँ साहब। तुम यहाँ सुंदर लगते हो, इसीलिए इसका मन खराब हो गया है। अच्छा साहब। बाबू। हाँ बिटिया। लड़को ये है? हाँ नहीं, ये देख लिया। ये तो भगवती गढ़ चड्ढी मार। बस कर रानी, नहीं करेजवा में लागत है सड़न पैदा हो जाए। हम तो आवत हन देखे, चल कहीं अपने सोने के लगे फोन करके बता दी कि हमका देखे आवत हन। हेलो, हाँ, और बताओ का हाल बा? ठीक बाटे? हाँ, कहा तही, आज तो हमका सब देखे आवत हन, बाबू बुलाए बाटेन देखे बरे। हाँ, सोना हमार देखवारी करता। अरे बाबू, अरे मिलके, अब तो ऐसी बात ना हो पाए। हाँ, कहा तही, चला रखा तही, अबहीं देखवार वाले अइहैं तो ओकरे बाद हम फोन करब, टाइम मिले तो, ठीक है? हाँ? अच्छा, चुम्मा ले दो। तू देखी। चला ठीक है, रखत है, बाय बाय। चली तनी कुछ बनाए उनाए लिया, अबहीं अइहैं देखवारी करे वाले, तो का खवाऊ उनका? पांडे जी। हाँ साहब। अरे यार, कोई मुकीम नहीं आ रहा है यार। हाँ साहब। 1 घंटा हो गया चेकिंग लगाए, अभी तक कोई दिखाई नहीं दिया। कैसे हम लोग का खर्चा चलेगा? कैसे चलेगा साहब? ठीक है, चेकिंग अच्छे से लगाना, ठीक है? ठीक है साहब। अगर कोई आता है, हाँ साहब। हमें जरूर बताना। ठीक है साहब। हम यहीं पे आराम कर रहा हूँ, ठीक है? ठीक है। लगाओ चेकिंग वहीं पे। का भैया, कितनी दूर है? बस हमका लागत उहे गौना में चले के बा, पूछे के पड़े। हाँ, का तो महंगो बताए रहन, लड़की के बाप का नाम इहे बा। कौन गाँव होय? अब कौन गाँव है तो कद बताए रहे गौना। हम भुला गए बाबू। बासुपुर भैया बताए महंगो किया। किसका पढ़े? What is soul? अरे हमरे समझ में नहीं आवत, पता नहीं का यार तू बोलत यार। What is this London? अरे अब अंडन हो या लंडन, अब भाई हमका कहानी न बतावा कोई। हुआँ चलता है लड़की देखे, बेटवा हुआँ ढंगे से बोल्या, नहीं ऐसे करबे तो शादी अब छुट हो जाए, इतना दिन में मिला बाटे। और तुम सुरती खाता हो। अरे सब कुछ जिन बताया ना, कहीं सारे नशेड़ी गजेड़ी यहाँ। ई गाँव आटा ही तो है, अंदर लंदन ना होई। रुक, रुक, रुक। ओए, तू काहे हमारा गाड़ी रुकवा लेता है यार? रुका, साहेब के बुलावत ही तो का। साहब, वो नहीं करत, साहब बहुत तेज लाग है। या कहती हूँ, चाहे आगे न जा। दस सारे। क्या भैया? का बे, तोका ऐस ना दिखाता है? नहीं भैया, दिखात ना। कि मुँह ना मुँहता है? नहीं भैया, दिखावे नहीं करत। के है भैया? हाँ, है पुलिस। जान जा, दरोगा। दिखात है ये नहीं। तो सारे दिखात ना, तो का मुँह ना मुँह देबे? अरे साहेब, हम नहीं देख पाए। कौन है तू? रुका, साहेब बुलावत ही। साहेब! का बा पांडे जी? एक जने मिला, हाँ, जल्दी आवा। आवत ही, आवत ही, रुका रहा, रुका रे, हाँ। ठीक है साहेब। चला तोका हुआँ बताई थे। अरे साहेब, पकड़ा। का पकड़ा बे? सब गाड़ा हम पकड़ा ढकेले जाता है। गाड़ा हम नहीं चलवा, बताओ तो। साहेब। का हुआ पांडे जी? साहेब, ये बहुत गरियावत। गरियावत है? हाँ साहेब। तोका? हाँ साहेब। कहाँ से आ रहा है बे तू? ये हबे ऐसे बे। ई सरवा का बोल रहा है पांडे जी? समझ में ना आवत बा साहेब जी। हमका लगा ज्यादा अंग्रेजी पढ़े बा का ई? हो सके साहेब। चेक कर लिया, हेलमेट वेलमेट है? साहेब, एन पैंट ना पहने, ना हेलमेट पहने, यहाँ चड्ढे पहन के चला है साहेब। Oh my God। साहेब, ये माँ लौंडवा रहा, कहाँ बा? तो, अरे यार, उठा पहले तो। अरे इतना साहेब। बड़ा तोहार लड़किया है, तोका दिखात नहीं बा? कहाँ है साहेब? वाह, वाह, वाह। अरे तू कहाँ रहा सारे, हम गिर पड़े रास्ता में। ये बे। अरे बे, बे, बे करता है, बगलिया घरा बा, गाँव ना केहू पूछे। लंदन। अरे। तुम लोग कहाँ जा रहे हो, हाँ? ना जूता है, ना हेलमेट, ना पैंट भी है। जब ये लंबा है। तुमने कही थी, हाँ साहेब। तुम लोग कहाँ जा रहे हो, पहले बताओ। कौने कइती बाटेन? हमको लगता है ये जंगली है क्यों? क्यों बे, तुम लोग को हम लोग जंगली दिखाई दे रहे हैं, हाँ? वर्दी पहने, तुमको पता नहीं चल रहा? पुलिस है, देखवरिया चलता है, बेटवा नाहीं तोहार बियाह नहीं, रड़ुए मर गया बे। Sexy, sexy. क्या है सेक्सी, सेक्सी बे? ये बताइए, तुम इसको कहाँ भेजे थे अभी तक? साहब, एका लंदन भेजे रहे। लंदन भेजे थे। अभी कहाँ जा रहे हो तुम लोग? अबहीं जात ही साहब, लड़की देखे। लड़की देखे? हाँ। कहाँ पे? अरे साहब, यहीं बांसूपुर गाँव में। Oh no! काहे? Sexy man. Oh, my पकिया। अरे जी, हाँ साहब। क्या मांग रहा है? हम पप्पी, पप्पी। बोल रहा है साहब? पप्पी ले गए। ये मेरे को सेक्सी मैन बोल रहा है। वैसे पांडे जी। हाँ साहब। तुम यहाँ सुंदर लगते हो, इसीलिए इसका मन खराब हो गया है। क्यों साहब? तुमको देखने से। ठीक है साहब। चलो कोई बात नहीं। हाँ साहब। कुछ लिया है बे तुम लोग? माल पानी? हम अफीम पीता है, पीता है। हकीम पीता है? अफीम चरस। उसको नहीं लेना है, हमको पैसा चाहिए, पैसा। हम लंदन में देता है। अरे बुढ़ई, लंदन में क्या देता है? साहब, पता नहीं का, हम ऐसी पागल हो गए, बिना बियाह करता ही सुधर जाए। तो इसको समझाओ सही से और लाओ हमको पैसा दो और तुम लोग जाओ, लड़की देखो फिर आराम से। ले हो कुद्दे। हमको लगता है तुम्हारे जेब में गड्डी पड़ा, सब दे दो, लंदन में बहुत। अरे सब काहे दई देबे? काम चलाए ले, नहीं दई छुट्टी करा, नहीं तू सारे जेलो भेजबो क्या? इसको साथ में ले चलने का मन करता है। का? इसको क्या करोगे लेके जाके, हैं? सेक्सी तौबा करत है। सीधा पैसा दो, तुम निकल लो यहाँ से, नहीं साले बीसों लाठी मारेंगे अभी। ले साहब। जाओ, निकलो जल्दी, निकलो यहाँ से। अब दोबारा दिखाई देना, पैंट पहन के दिखाई देना साले, और हेलमेट लेके। अरे, चला गया साला। पांडे जी, आओ चलते हैं हम लोग। साहब, क्या हुआ? ना पाए पैसे। अरे यार, 500 तो दिए हो। 500? और का? चलो ठीक है साहब। चलो चलते हैं। चलो। गुड्डू। हाँ बाबू। देखवार कहेन कि 12 बजे आई आप। अच्छा। 2 बजे अभी तक नहीं आए। आवत होइहैं बाबू। आवत हैं तो देख लिहा सही, ठीक है? ठीक है बाबू। लड़के देख लिहा तब बेटी बियाह करा जाए। ठीक है बाबू। हाँ, ठीक है। बाबू। का हो बेटवा? आई गएन का? हाँ, लागत आई गएन। पहुँच गया भैया। अरे। आओ गिरा। हम गिर गए हो। अरे यार, कई चलो समधी भैया, चलो। हाँ, चल भैया। बैठ जा। हाँ भैया, लाग बोझो से धकेल दे, हाँ। अरे यार, सही बैठा, कैसे बैठा था? तोरे चले के शक्ति ना आया है। बैठा। बैठ जा, नहीं उल्ट जाबू खटिया लग के। बैठ जा यार, बेटवा, तुम बैठा, बैठ जा। बेटवा, गुड्डू। हाँ बाबू। कुर्सी जलाई क्या होता है? जा। ये कौन लड़का है? अरे यार, हमारा बेटवा यार है। ये तो सांगरी बुलबुल की तरह दिखता है। अरे चुप रह, साले की बदतमीजी करत रहा बे। आई नु मारा था यार लड़की को तू। अरे रास्ता पे यार थका जाए, दिमाग खराब कर दी। हाँ। ओए, इधर पानी वानी नहीं देखता, मिठाई उठाई लाओ। क्या हुआ बेटवा? चड्ढा पहन के आए हैं। ओए, लंदन का इतना पहनता है। अरे यार, समधी, तू तो यार बेइज्जती करोगे का? अरे भाई, का करी, बहुत समझावत रहे, कहा कुछ नहीं। का यार, ऐसे लड़के दिखावे चाहिए? अरे ठीक है यार, हट्टा कट्टा, हृष्ट पुष्ट है, और लड़कियाँ कैसी चाहिए? ओए, देखो, ये बॉडी लंदन के बनाता है, तुम खोखला है। हाँ, हाँ, तो बैठा, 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 बैठा। बेटवा गुड्डू, हाँ जा बाबू। पानी लेके आवा और बिट्टी लिया आवा। ठीक है बाबू। ठीक है, देख ताक लें जाए। फैशन तू लाना। बेटवा, कितना तक पढ़े हा तू? हम 99 पढ़ता है। 99 तक? हाँ। हाँ यार, इतना कैसे पढ़ा यार तू? हम रात के 12 बजे पढ़ता है। अच्छा, चला ठीक है। और कमात वमात है? कमाता नहीं, बाप का पैसा उड़ाता। बेटवा, ई बतावा, तू बाप के भरोसे बियाह करबे? बहुत जगह जमीन इन हमारे बाप के पास है, इसके लिए हम अकेल हैं, बहुत पैसा है। अच्छा, चला, कौनो बात नहीं। और समधी? हाँ भैया। तो यार, एक काम हम कौनो नहीं सिखाया? नहीं, सही कहत बा, इतना तो अपने खेत बारी है ये बा, बैठ खात है, ऐश करत है, तो मानिस ना जबरदस्ती लंदन गवा है। अच्छा। अब जब से हुआँ गए, एक भाषा हमका खुदे नहीं समझ में आवत भाई, का बताई। चला ठीक है, कौनो बात नहीं, बस लड़किया सही बाटे। हाँ, ये यहाँ देख ला, ठीक ठाक है, बियाह शादी कर दी, बस दिक्कत कब होए ना तो बिटिया के, का जाने रहा। चला, तोहरे बात करत है, दिखाओ। अरे यार, का खजुआ लाग हमरे गोड़वा में, कुछ समझ ना आवत है। ते है, इसके पैर देख भाई, देख मियाँ। कटवा देंगे, सारा माल हम ले लेंगे। अरे, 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 मार डाल दिया कहाँ? अरे, का यार, समधी कैसे लौंडा है तो है? अरे साहब, पागल है भाई, देखत है साहब उल्टी। अरे, तो दया करी। हम ऐसा चप्पल तुमको दे देता है, दूसरा अरे यार, रखा दो। अरे, बहुत मार। तनी देखी, पानी वानी पिए के दे दिया है बाटन। चला बेटी। चला। ना पानी पी ले। भाई, जब पिट्टी खड़ी हुआ, ये जा। खाएगा? अरे भैया, अरे भैया, तू खा। तन्नी तो पानी पी ले यार। अरे भैया, पी ले, पी ले। हाँ, पी ले। पी ले यार पानी है। अरे अगवा बतिया बढ़ाऊ बे, पानी पियत रहा पूरा दिन जब से आया। अरे भैया, भाई बात किया जाए। मिठाई बहुत घटिया किस्म के लाते हैं। अरे खाए ला सारे, नहीं तो बिया लेंगे। हाँ बेटी। जा भैंसे कोर चलाए हो। ठीक है या बाबू। अरे हियाँ देखबो हुआँ आसमान हमका में। देखात हो सारे, हमका पूछी तो कुछ पता नहीं है। ए समधी, समधी भैया पानी पी ले, हाँ? हाँ भैया पी ले। अबे हम ना पिए। तो पीते नहीं तो ओका के रोके बा? अरे एक पिया खिया जा, हम जान ला खाए पिए। बाबू। हाँ। मिठाइया देखे लालच लागत है। लालच लागत है? एक खिलाई ले। रख। ये हमरा लोग की मिठाई है। अरे उतना खा ले। समधी भैया। हाँ। तो का भवा? अब भैया जवन होए बतावा, सामने में बात हाँ, होए। बात आगे बढ़ावा, देख ले माँ बेटी हुआ। हाँ। जैसे होए बतावा। हम ना भैया, देखे। हमका देखात उखात है ये ना, जो जानता है, जौन देखे ही है, हाँ नहीं बताए। अब तू एका देख ला, अगर मन को होए बताया। हाँ, ठीक बा, लेकिन ये थोड़ा उजड्डी बनाए के लागत है। हाँ, उजड्डी बहुत है। बाबू। हाँ बिटिया। लड़को ये है? हाँ, नहीं, ये देख ले। ये तो भगवतीगढ़ चड्ढी में है। लंदन के भगवतीगढ़ चड्ढी में बैठे, बताओ तो लंदन के। अरे बिटिया, कलयुग चलता जान दिया, हाँ? बाबू, ये लगती एक गुंडी है। बाबू, कलयुग चलता है तो का नंगे घूमिए? अरे बिटिया से ना कहा चाहिए, के दुआरे आवे तो। लड़की देखे आवत हन तो पैंट शर्ट पहन के हैंडसम बन के आवत हन। बात सही कहा दी, चला जाए क्या? तू आवा। बाबू चाहे जौन हो, लेकिन लड़को अच्छा है। अच्छा बा ना? हाँ। हाँ, सही कहा दिया बेटी। बस करो रानी, नहीं करेजवा में लागत है सड़न पैदा हो जाए। तो लड़की सही है ना, अब देख ले, हाँ, और समझ ले आप। एकदम पावरफुल। देख ले, समझ ले, बताओ। अब टाइट रहा। सर, भैया बैठ जा। अब भैया और बताओ फिर आगे बात। और सब तो ठीक है बाटे, अब तू अपने हिसाब से देख ले समधी। अच्छा, चलो ठीक है, देख लेते हैं। हाँ, देख ले। तो भैया, मैंने कैसे समझ में गायब है?